वनसे चलई नहीं ललका भगवान कसम। कहाँ गई ललकी दखिनाही, घसिया के न जइहैं का? ललका, ए दखिनहा, अरे कहाँ हयू दुनो जनी बहिनी, घसिया के न चलबू आज? अरे बहिनी, कहाँ गुपुत होइ गई दुनो जनी? कहे रही कि बड़की जीजी घसिया के चलू त हमहू के बलाए लिहो। अहो देखा, हियाँ हम आयन बलावे त दुनो जनी गायब ही हैं। हमें लागत बा कहूँ तपता वपता तापती हैं बैठ के का। चलत है एक दाईं और गोहराउब, सुनिहैं त सुनिहैं, नाहीं हम चली जाब। हाँ, नाहीं तो हमका बलाए लिही बहिनी, तब कि अपना सब जनी गायब ही हैं। ललकी, ए दखिनाही, दखिनाही रे। हाँ बड़की जिज्जी, आइ गेन, आइ गेन। आवती हुआ त आवा, नाहीं हम जात हई। हाँ, नाहीं तो बैठी हैं सब जनी घुसर घुसर हुआँ घर मा। अ हियाँ कब से हम गोहरावत हई। हाँ? आवती हयू कि नाहीं आवती हयू कि हम जाई? हाँ। अरे रहि जा बड़की जिज्जी, झउआ वो हियरी कि नाहीं मारे है, एकदम आफत कइ दे है दादा। चला जिज्जी, आइ गएन हमरे सब। कहाँ घुसरी रही दुनो जनी, कब से गोहरावती रहन, बोलतिउ नाहीं रही। अरे बड़की जिज्जी, वही हमार बूढ़ा बैठी रही, यही के मारा नाहीं बोलती रहन। त का भा, तोहार बूढ़ा खाइ लेती का? अरे नाहीं बड़की जिज्जी, जानती नहीं है वनकै सहूर, तबौ का जानी का। जानत हू कि अब बहुत जरखुरही हैं। केहू के देख लियत ही त और उनके नशा चढ़ी जात है। हाँ, सोचत हिन कि न केहू से बोले, न केहू के साथे कहूँ जाए। त कहि दिया करा बूढ़ा से कि वनही जा करे, घास वास काटी लावा करे, तुहें बहिरे न निकरे दिया करे घर मा से। तोरी बूढ़ी की ऐसी की तैसी करम। अरे बड़की जिज्जी, दखिनाहिन का नाय, हमरौ बूढ़ा वैसे हैं। भगवान न करे कि हम केहू से बोलत रही और बूढ़ा देख लिहे। राम कहत है जिज्जी, मारत ही छान बवंडर एक कइ दिया थिन। हाँ, सोचत होइहैं कि कहूँ हमार बुराई त नाय बतलाती बे। बस जिज्जी, बस, बस, उहै बतियै बाय। इहै सोचबै करत हिन बुढ़िया वै। ए बहिनी, ऐसे हमरा बूढ़ा करती रही। जहाँ बहिरे निकरी, तहाँ बूढ़ा हमरे पाछे लागी रहे कि देखी कहूँ केहू से बतलात त नाय है, केहू से हमार शिकायत त नाय करती है। और घर मा केहू आइ जाए, तब कान उटियरे रहे कि ऐसा न हुए हमार बुराई बतलाए लिए। तब का भा जिज्जी, अब नाय कहती कुछु का? अरे बहिनी, हमार बूढ़ा बहुत अति कइ देहे रही। जब्बै हुए तब्बै कहैं, जब्बै हुए तब्बै कहैं, केहू से बोला ना करा, केहू से बोला ना करा, केहू से बतला ना करा। सब सिखाइ देइहैं, पढ़ाइ देइहैं, बिगाड़ देइहैं, दकाव कइ देइहैं, दकाव कइ देइहैं। तब जिज्जी, तब का भा? तब का बहिनी, एक दिन जात रहन घासी का, त कहती हैं कि जात तो हयू घासी छोले, लेकिन केहू से बोलियो ना, केहू से बतलाए ना लागू रही हम। हाँ, नहीं बैठ के बतलाए लागा बहिनी दीदी से, केहू साथे जाई ना, अकेले जायु। तब तो बहिनी हमरे भल पित्त कोप चढ़ी, गोड़वा से हमरे गुस्सवा चढ़ा, मुड़वा के लगा जाए के बुतान। उठाए के झउआ बहाए दिहन बुढ़िया के ऊपर। हम कहन लिया बुढ़ंचा, अब जा तू ही छोली लावा घास पात, हम जाबै ना करब। हाँ? हाँ, तब का भा जिज्जी? तब का होए? बूढ़ा के बोलती एकदम बंद, एक चुप की हजार चुप। तब कै चुपानी बहिनी आज तक नाय हम टोके हई। अरे वाह जिज्जी, बहु मस्त आइडिया अपनायो बड़की जिज्जी। ए ललका दखिनहा बहिनी, हम तो कहत हई एक दिन तोहरे दुनो जनी यह कई के देखा, देखा ना बूढ़ा सुधर गई तो कहियो। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, आज के बाद बूढ़ा अगर कहिहैं, इनसे न बोली, वनसे न बोली, हियाँ न जाए, हुआँ न जाए, तो यह हमहू करब। अरे मोरी बहिनी, इतनी टेम होइ गई, वही यही अपने सब जनी बाझी है, चला जल्दी, नाहीं घसियो न पावा जाए। हाँ, हाँ जिज्जी चला। चला सखी घास छुअल लाई, भजन श्री राम जी कई गाई। चला सखी घास छुअल लाई, भजन श्री राम जी कई गाई। हाँ? ए जिज्जी, चला वैसे चटकीलो के बलाई लिया जाए। हाँ, हाँ, चला वैसे गोहराई लिया जाए मोहरवा पर की, अइहैं त अइहैं, ना अपने सब चली चलब। हाँ, वनहु अपने रंग में रहत ही चटकीलियो। हाँ जिज्जी, देखा तू अपने सबका कहियो बलावत ही, चली जात ही अकेले मटकत। अरे हुए ललका बहिनी, जे जवन करत बा, उ ओका करे दिया, अपने आप में सही रहे के चाही बस। और का जिज्जी, कावई नाय बलौती तो अपने सब न बलावा जाए, अपने सब बला लिया जाए जिज्जी। हे बहिनी, बबुराहव के दुआरवा भेल पूरी बिकाती बिया, के खोले बा दुकान हिया? अरे जिज्जी, जब बबुराहव के दुआरवा बाय तो बबुराहव लगाए होइहैं, और के लगाए? वैसे बहिनी बढ़िया बाटे, अब यही नगीचा में भेल वेल पूरी खाए के मिल जाए। हाँ जिज्जी, पैसा वैसा लेहे हुआ तो बंधाए ना लिए तू दुई पत्ता। अब भग तू बहिनी, यही अचरवा में 10 रुपया बांधे रहन, उहो कलुआ निकाल लिहिस। का जानी कहाँ पैसा लेहे है। चला अब्बै लौट के आवा जाए, तब आए खावा जाए। हाँ, हाँ जीजी, चला। जा, भाग जा हमरे घर से, दुबारा हमरे घर मा नजर ना आयो, बझिनिया। हाँ? इनके साथे जेतना जने के बियाह भा रहा टोला भरे मा, सबके लड़िका बच्चा होइ गए। इनके अबहीं कौनो खबर ही नाहीं न। जब तै हमरे खानदान का एक्को चिराग नाहीं दे सकती, त तै हमरे घरे रहे लायक नाहीं है। जा, भाग जा हियाँ से। जा, अपने माई दादा खोपड़ी पही चूर, हमरे खोपड़ी पे मूंगी ना दारू। आहि रे मोरी मैया, बूढ़ा बौराई गए हैं का? अरे अम्मा, अरे अम्मा, हमें भगावा ना, हम कहाँ जाब अम्मा? बियाह होए के बाद मा नैहरे मा हमार कौनो नाता नाहीं ना अम्मा। अरे अम्मा, हमका राख लिया। हम काव कही अम्मा, हमार कौन गलती बा? हमार कौनो गलती नाहीं ना अम्मा। अरे अम्मा, हमें भगावा ना, हमार घर ना छोड़ावा अम्मा। कवन घर? अभी तोहार घर दुआर नाहीं रहि गवा। जब तू एक ठो नाती नाहीं हमका दे सकतू, तो तू यह घर मा रहे काबिल नाहीं हऊ। जा, भाग जा। अरे नाहीं अम्मा, ऐसा ना करा। अरे मोरी मैया। अरे अम्मा, हम कहाँ जाब, कहाँ जाब अम्मा, तू ही सोच लिया। कहूँ चली जा, जहन्नम चली जा, जा मर कटि जा, कुछु कइ डराव, लेकिन हम तोका अपने घरे ना राखब। अरे नाहीं अम्मा, इतनी निर्दयी ना होइ जा। अरे रामो, हे भगवान, हे भगवान, हमका बचा लिया। आहि रे मोरी मैया, गजब बेचारी चिरौरी करती बा रोए रोए, तबो बुढ़िया भतार काटी नाहीं पसीजती बा। हाँ बड़की जीजी, देखत तो हयू, बतावा लड़िका नाहीं होत बा तो ओका बेचारी के भगाए देती है बुढ़ंचा। अच्छा मान लिया बड़की जीजी, एक ठो बात, एक बात ही हम कहत हई कि अगर इनके बिटिया के सथवा ऐसे होत होत तब इनका कैसे लागत? अरे बहिनी, जब अपने के ऊपरा बीतत है, तब तो सबका पता चलत है, दूसरे के दर्द कहाँ के जानत है। बड़की जीजी बड़े दुखे में बा बेचारी, चला कुछ करा। जाती हऊ कि नाहीं जाती हऊ? कल्ले हियाँ से भाग जा, हम तोर शकल तक नाहीं देखे चाहित। ए हे बूढ़ा हे, का एक लागेन बौराई गए हऊ? काहे के बेचारी भगावत ही हमार के? देखा मोटका दुलहिन, ई हमार सास पतोह का मामला हुआ, बीच में न बोला तब्बे ठीक बा। अरे बूढ़ा, कैसे न बोली? का ओकर घर न हुई? शादी बियाह कई के आए बा त ऐसे तू भगाई देबू? जब एकरे लड़िका बच्चा होतइ नाहीं है, त एका राखि के हमें कौन फायदा बा? एक ठो हमरे बेटा बा, अब बतावा आगे वंश ना बढ़े हमार, त हमार घर खानदान कैसे आगे बढ़े? वाह रे बूढ़ा वाह, खानदान के तुहे एतनी चिंता बा। ई बेचारी रोवत ब्या, भिलभिलात ब्या कब से, एकइ तुहे नाहीं चिंता बा। आगे खानदान मा का होए, का न होए, ओके बहुत चिंता बा, और जे सामने खड़ा बा, ओके नाहीं तुहे चिंता बा। देखा मोटका दुलहिन, हमार दिमाग बा बहुत खराब, और तू कुछ बोला ना तब्बे भले बा, जहाँ जाती हुआ तो सब जनी जा। हे बूढ़ा, दिमाग खराब भा हुए चाहे सरी गा हुए, वैसे हमसे ना मतलब बा। मुला तू ऐसे ना पतोहू का अपने भगाई सकते। तू के हुआ रोके वाली? का तू एके खर्चा देखबू कि हमका नाती देबू? बतावा। लागत बा बूढ़ा ऐसे ना मनी है। रह जा बूढ़ा, हम सीधे पुलिस कंप्लेंट कइ दिया थई। रुकी रहा बूढ़ा, मोबाइल निकाल लिहन, पुलिस के लगे फोन लगावा थई। अब्बे आई के लगइहैं पिछुआड़े पे चार दबका, तब पूरा दिमाग ठिकाने लाग जाए तोहार। अरे मोरी मैया रे, जानो फुरे पुलिस बलाई ले का ई मोटकी। अरे हे मोटका दुलहिन, मोटका दुलहिन, पुलिस उलिस ना बलावा जानियो। ई बतावा बहिनी, इनका 5 साल 6 साल होत बाटे हमरे घरे आवत जात, अबहीं ये हमें एक ठो नाती पोता नाहीं दे पाइन, तो काव करी, काव करी इनका राखी के इनका शकल देखी, हैं? अरे बूढ़ा, एतना हड़बड़ाए के नाहीं चाही, जिंदगी नाहीं बीती के बेचारी के। अबहीं कवन उमिरिया बा एके? 1-2 साल और देख लिया, नाहीं कहूँ लइ जा चेकअप वेकअप कराए दिया, सुई दवाई कराए लिया, कौनो गड़बड़ी सड़बड़ी हुए वहू की इलाज होइ जाए। आपन होए काहे ना लड़िका बच्चा, होइहैं काहे ना? अरे बहिनी, कुल कई डरायन, इनका चेकअप करवायन, सुई भई, दवाई भई, यक्को किहे कौनो फायदा नाहीं ना। ओझाई, सखाई, दवाई सब कई के अघाई गयन, तब हम इनसे पीछा छुड़ावे चाहत हई। अरे बूढ़ा, काहे तू एतना एकदम धधाई गए हो नाती बिना? और कहा माना, 1-2 साल और देख लिया, ओकरे बाद तो हमसे बतायु। चला ठीक बा मोटका दुलहिन, तू कहत यहाँ तो मानी जात हई, मुला 2 साल में अगर इनके लड़िका ना भए, तब देखा काव करी थी। काव करबू बूढ़ा, दुनिया में बहुत ही ऐसन मेहरारू हैं जेकरे लड़िका बच्चा ना होत है। का वही सब ना जियती हैं कि का उनके सबका बूढ़ा भगाए दिही उनका? चुपाई मार के पतोहू की इज्जत से घर में रखा और सही से रहा। हे जीजी, मार नाती बिना, नाती बिना धधानी है बूढ़ा। आ जेकरे चार चार ठो लड़िका है, वह कौन बहुत तरी जात बा? अरे बहिनी, जेकरे ना है वह भले बा, लेकिन जेकरे है वकर सबसे ज्यादा गति बा। हाँ, लड़िका लड़िका ताई मरी रही है, वह लड़िका जब बड़ा होई जात है तो चार लात लगावत है पिछुआड़े पे, तब दिमागवा सही रहत है। आय होए बहिनी, जब रहिहैं तब त लगइहैं चारी लात, जब रहबै न करिहैं त काव लगइहैं। कुल मिलाइ के बूढ़ा इज्जत से पतोहू घरे लइके जा और सही से रहा। चला दुलहिन रोवा ना, उठावा आपन झोरा झंखड़ी, चला 2-4 साल और देख ली। 2-3 साल मा ना तोहरे लड़िका भए त देखा कुछ ना कुछ हम करबै करब। ना होए त अपने बेटवा के दूसर बियाह कराउब। हाँ, मुला हमें नाती चाही त चाही। बड़ी सनकही बूढ़ी बा राम धे। अच्छा चला जीजी, चली घसिया काट के लइके आई, बूढ़ा त मारिन पूरा मूड खराब कइ दिहिन। हाँ बहिनी, यकिया का मनई है दुनिया मा, कुछ पूछे का नाई। कौनी वारी चली बहिनी घसिया का, हमरे त कुछ दिमागवा में ना आवत बा, बुढ़िया यस दिमाग खराब कइ दिहिस। ए जीजी, चलतू ना आज नहरिया के वारी चली? हाँ बड़की जीजी, ढेर दिन होइगा नहरिया पर नाय गए ही अपने सब, आज चला वही वारी काटी लावा जाए। चला फिर चली नहरिया पे। जलेबिया हे राजा चटर चटर करे, जलेबिया हे राजा चटर चटर करे। मंगिया मा सेंदूरा लाल लाल सोहे, अरे मंगिया मा सेंदूरा लाल लाल सोहे। टिकुलिया हे राजा लकर लकर करे, टिकुलिया हे राजा लकर लकर करे। जलेबिया हे राजा चटर चटर करे। अरे मोरी बहिनी, जैसे कहूँ कौनो गेदहरा रोवत हुए रे ललकी। हाँ बड़की जीजी, हमहू के सुनान है। अरे जीजी, ई तौ जैसे बहुत नीन लड़का का आवाज हुआ। अरे बहिनी, ई सोचा कि यही जंगलवा में के कई लड़िका रोवत बाय। हाँ बड़की जीजी, अरे बड़की जीजी, देखा तौ कहाँ से आवाजिया आवत बाय। अरे मोरी बहिनी, हम तो जानी यही झलिया मा से आवाजिया आवत बा, ई तो जानो पछवा से आवत बा। अरे जीजी, झौली फौली वहरी बहावा, चल के हियरा देखा कहाँ से आवाज आवत बा। ए जीजी, हम एहरी हेरत हई, तोहरे दू जनी वहरी हेरा। ए जीजी, हम एहरी देखत हई, तू वहरी देखा। अरे मोरी मैया, ई तो नहरिया तारा से आवाजिया आवत बा जैसे। देखी तो। मिल गा, मिल गा दखिनाही, मिल गा। ए ललकी, मिल गा। अरे जीजी, कैसा लड़िका हुआ है? अरे बहिनी, नरवा बेमरवा सहित कौनो लाइ के बहाइ गए बा भतार काटी। अहि रे मोरी मैया। अरे जीजी, ई कौनो भतार काटी अपने दोखे पापे से बचे के ताई हियाँ लाइ के बहाइ गए बेचारे का। अरे ललकी दखिनाही, काव करी, निकारी लड़िकवा? बतावा, एतनी ठंडी मा परत बा, यही ठंडी में का जानी कौन भतार काटी आपन दोख पाप लाइ के हियाँ धई गए। अरे बहाए न होती भतार काटो, केहू के दई देहे होती तब्बो भले रहा। अरे बहिनी, केहू के देहे हुआ त उ जानी न जाते। सही कहे रे दखिनाही, ई चोरिन चुप्पा वाला खेल हुए, कौनो भतार काटी लाई के धई गई बा। गजब परे जीजी, गजब, मेहररुआ एकदम बौराई गए हैं। अरे मेहरारू ना, ई कौनो बिटिहनी का खेल हुए जीजी। हाँ। अरे बहिनी, हम तो कहत है दुनियावा कौने गर्त मा चली जाती बा दादा, ई पाप कहाँ अमाए। अरे बड़की जीजी, तू पवारा ना गावा, लावा निखारा लड़िकवा, नाहीं बेचारा वहीं मरी जाए। अरे ललकी, वही तो सोचत है, उ निकारी ली लड़िकवा का कि पुलिस कंप्लेंट करी। हे बड़की जीजी, ढेर झमेला न पाला अपने जीव का, नाहीं फंसी जाबू तू ही। हाँ बड़की जीजी, लड़िकवा निखार लिया, अब अपने सबका जवन करे के होए चला कई डरावा जाए। पुलिस उलिस का बलौबू तो होइ जाए बड़ा झमेला। हाँ बड़की जीजी, पिछले महीनवा देखियो ना आए है, डेहवा पे सरपतई हमें एक ठो लड़िका मिला रहा। का जनी के बड़ा भलबवा जाए के पुलिस का बताए दिहिस। पुलिसवा आए और लड़िकवा उठाई लाई गए। अब वहीं एक जने रहे बेचारू, उनके लड़िका नाय होत रहे। भल भल चिरौरी किहिन कि भैया हमें दे दिया लड़िकवा, भैया हमें दे दिया। बोला जाओ कहाँ पुलिसवा दहिजरा पूते देहे हुए। लइके चला गए थनवा पे। तो फिर उ मने गा बेचारा कहिस कि भैया हमें दे दिया लड़िकवा, चाहे तू पैसा ही ले लिया। तब अब कहो जीजी, पुलिसवा 2 लाख रुपया लिहिन ही, तब लड़िकवा दिहिन ही, जानियो। अरे मोरी मैया रे, ये सनाई करे के चाहत रहा मुला पुलिसवन का। अरे का करबू जीजी, अब सरवा इतना ईमानदार होई जाते तो देसवा न सुधर जात। अच्छा छोड़ा हटावा बहिनी, जवन भवा तवन भा, लेकिन जवन आगे परे बा वका देख। ए ललकी दखिनाही, अरे हमरे दिमाग में बहुत बढ़िया आइडिया आए। कवन आइडिया जीजी? ए ललकी दखिनाही, रइहम जब आवा जात रहा तो देखियो ना आए है, गजोधर का माई कैसे अपने पतोहिया के भगावती रही लड़िका बिना। हाँ बड़की जिज्जी, देखेन है, हमार मना कहत बा लड़िकवा वनही के बलाई के दई दिया जाए, वनहू के जान लिया मनसा पूरी होई जाए और लड़का क महतारी बाप मिली जइहैं। हाँ बड़की जिज्जी, मस्त आइडिया। अच्छा रहि जा, पहिले लड़िकवा निखारी लाई, तब वही लागे फोन लगाई। हाँ हाँ जिज्जी, निखारी लावा, निखारी लावा। आहि रे मोरी मैया, केतना सुंदर गेदहरा बा जिज्जी। गजब जिज्जी, का जानी कवन भतार काटी रही, ओकरे यस नाई दया लाग, एतना नीक लड़िका बहाय देहे। हे जिज्जी, देखा लौंडा हुए कि लौंडिया हुए? अरे चुप रह तू दखिनहा बहिनी, लौंडा हुए चाहे लौंडिया हुए, जेरा त सबके एक्कई बा। मुला गजब भतार काटी लाए के बहाय गए। देखत अहा बहिनी दसा, समाज कहाँ जात बा? चाहे जे ई करम करे हुए बहिनी, यह मना हमार कहत बा ना कि 72-72 गारी दी यही लागी और कुछ नाय। अच्छा हे बड़की जिज्जी, बीच राही में बैठी हयो, जल्दी फवनवा कई के बूढ़ा का उनके पतैहा के बलावा और काम हियाँ से निपटाए के खतम करा, नाय अगर सब जान जइहैं ना त गौवा गोहार होई जाए। हाँ जिज्जी हाँ, जवन करे के हुए तवन झटपट कई के छुट्टी करा, नाय जनते हो नीक बात जल्दी नाय फैलत, लेकिन बेकार की बतिया बहुत जल्दी फैल जात है। हाँ बहिनी, सही कहती है सब जनी। अरे तो हम लड़िकवा लिहे ही, तोहरे सब जनी ना लगउतू फवनवा। हाँ जिज्जी, रहि जा, हम लगावत हई। हेलो, हाँ गजोधर का माई। अरे अरे अम्मा, यही पुलियावा का लगा अपने पतोहिया के लइके चली आवा तो। अरे कुछ ना, जल्दी तुरंत आवा, हम बतावत हई का बाटे। अरे एका ठो साल वाले लेहे आयु। हाँ हाँ, पुरान साल लेहे आवा एका ठो। का भा रे ललकी? अरे जिज्जी, आवत ही है दूनो जनी। अरे का बा मटके दुलहिन, केथुक ताई बलायु? अरे बूढ़ा हना लिया, नाती बिना धधान रहे ना, लिया भगवान तुमका नाती दई दिहिन। अरे बहिनी, ई कहाँ मिला तू? अरे अम्मा, चाहे जहाँ मिला हुआ, ई कहा कि भगवान तोहार सुन लिहिन, तुमका दई दिहिन, बस इहे जान लिया। हे बहिनी, लड़का हुआ कि लड़की? अब बूढ़ा ज्यादा कानून ना गांठा, जवन भगवान दे हैं तवन लई लिया। लिया दिया अपने पतैहा का, लई जाए सेवे पखेवे, पाले पोसे। का लखत अहा बूढ़ा, नाती हुए नाती तोहार, ले लिया लपक के। अरे लावा मोटका दुलहिन दिया जल्दी, लइके जाई, लई जाई सेई पखेई अपने नतिया का। हे भगवान जी, बहुत बहुत धन्यवाद आपके, हमार मनसा पुराई दिहा। कम से कम आज से हमार बूढ़ा ताना त ना मरिहैं। अरे मोटका दुलहिन, आज तू हमका इतनी बड़ी खुशी देहे है कि हम बताए नाई सकित। हाँ बूढ़ा माई, तू अन्नासे अकुलाई गए रहू अपने पतुआहू से। देखा भगवान तुहे दे दिहिन नाती। हाँ, तू मोटका दुलहिन सही कहत अहा, सबर राखब बहुत जरूरी हुअत है। अरे तो बूढ़ा नाती पाए गए, एका ठो सोहरवा तो गाई दिया। हाँ हाँ बहिनी, काहे ना गाउब। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो पवन रस डोलई हो। हे मोरी सखिया दुलहिन के जनमे ललनवा हो बधैया भला बाजई हो बधैया भला बाजई हो। बैठी का है ललका, नचतू ना। लाल भये अंगनैया मा, अंगनैया मा, बड़ा मजा आवई बरैहा मा। हाँ बहिनी हाँ, अब तो बरही मनउबे करब अपने नतिया के। अब सब जनी के बलाउब, गाँव भर के मनई के लड्डू खवाउब। ए बूढ़ा, लड्डुए से काम ना चले, पुड़ियो खवावे के परे। अरे मोटका दुलहिन, खाए लिहू, पुड़ियो खाए लिहू बस।